तू सोचत हो पटनरी जोतवा हम बिना चोराई चला जाबे? सही कहो, हमारो खोपड़ी है टर टर करत, बिना जूता चोराए जाए के नहीं ना। आजा बाबा, हमार जूता चोरा चोरा मर गए, तो हमरे इज्जत के बात है भैया। ई तो अपन परंपरा चली आई बा। हाँ, चलो, चलो। पार्टनर, ई लखानी कंपनी के जूता है, पूरे 900 रुपया के बाटे। नाही, ई बजाज कंपनी के जूता है, पूरा 18,000 रुपया काटे। पार्टनर, अबही तू जानत ना है ना, ई लखानी कंपनी के जूता है। तू ना जानता है पार्टनर, उ बजाज कंपनी के जूता है। या हमसे ज्यादा दूर तक तू जूता पहने हो? हाँ, उ बजाज कंपनी के जूतवा है। उ लखानी कंपनी के जूता है। बात मान जाओ पार्टनर, बजाज कंपनी के जूता है। चलो ठीक है, चाहे जौन हो, बिना चोराए ले जाए के ना है ना आज। ठीक है, देखो तो। अरे यार, आज खेतवा देख ली हम। यह भाई, आज इके बिना जूता चोराए माने ना ना। तो देख भाई, करबो का चोराओ ना। यार, खेतवा ठीक ठाक देखात है। चलो यार, एक दाएं हल के देख लीन जा। जूता पहिन के हली कि निकार के हली? लो, निकार दीन जा। निकार त है जौन, देख, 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 अब की चोरा लीन जे जूता। अब आए मजा। यार, गोड़वा में चांटा लागत है, लो पहिन ली। था सारे का, ये तो जूतवा पहिन लिया था यार। लागत से यार, ससुरारी सोचे रहन पहिन के जाएगा, लेकिन हम तो सोचे रहन नौता जाबे। अब देखे के परे हमें खेत चल के। यार, अब जूतम चांटा लागत है, निकारिन दी। वह निकार था भी जूता लागे ससुरारी अंडिया। रहा नहीं जाता। चलो यार, चांटा लाग जाता है। चलो पहिन ली, मेहरारू छंडबे करे। का सारे नहीं के। लागत यार। देखत है, जूता पहिन लियत बा। यार, अब ससुररिया जाए के ना मिले लागत है। हमहू को लागत है यार। यार, इमा कुछ ज्यादा चांटा लाग जाता है। हटो, निकाल के हला के। ये निकारता है, वो जूता निकारता है। हाँ, हाँ बे, चल, चल, चल। लागत ससुरारी जाए मिल जाए जो है। हाँ, पक्का मिल जाए। हटो यार, पहिनिन के जाए परे। ई काव लगा रखे हो यार, पहिनब निकारब, नहीं निकारब पहिनब। ये तो पहिन लियो तो निकारिन दियो। देखत तो बाटे हो, पहिन लियो या तो निकार के चला जाओ। के हुआ हो तू सबही? हम सबही अयोध्या के नबुका हैं। का? अरे, हियाँ भैंस वैंस बिकात हो, बताओ, हम सबही व्यापारी हुई। अच्छा। हाँ। अच्छा, तू दू जने ई बताओ, तुमसे हमें जूता से कौन मतलब है? बार बार तू काहे कहत हो निकारो पहनो? हमार जूता, हमार मर्जी, चाहे निकारी, चाहे पहनी। ये बताओ। और यहू बताओ, तू व्यापारी है हो, भैंस बेचत है हो, खरीदत है हो, तो हियाँ का करे आओ तू? हम कहन चली पूछ रही भैया से, तू भैंस वैंस तो ना बेचत हो? अच्छा, अच्छा। तो इनका हियाँ से लौटे के परे। काहे का लौटबे? काहे कि हियाँ सगरो भैंसे बिक गए हैं। चलो पार्टनर, लागत दूसरे गाँव देखे के पड़े। चलो। जाओ। यार, पता नहीं कहाँ कहाँ से चलाओ सारे, यहाँ भैंस खरीदे, यहाँ खेते में भैंस बिकती है, जान लियो। तू सोचत हो पटनरी जोतवा हम बिना चोराए चला जाबे? सही कहो, हमारो खोपड़ी है टर टर करत, बिना जूता चोराए जाए के नहीं ना। आजा बाबा, हमार जूता चोरा चोरा मर गए, तो हमरे इज्जत के बात है भैया। ये तो अपन परंपरा चली आई बा। हाँ। चलो। चलो। चलिए यार, घरे हम अपने। चल, वह जाता है। अरे, ई का करता हो यार? ए! ए, ई का करता हो? अब भाग, पार्टनर, भाग, भाग, पार्टनर। ए, जान दिए भाई। भाग, भाग। ए! खत्म। यार, हमारा 18,000 के जूते चुरा लेंगे सारे चोर है। पूरा एकदम मूड खराब कर दिन, झूठ बोलिन हमसे। अब का करबे हम घरे, बताऊ बे। अब्बे हमार घरा का होए, अब्बे मेहररुआ हमका बहुत मारे।